चला सखी ओट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। चला सखी ओट दई आई, चला सखी ओट दई आई, मोहर बनवारी पे लगा। अरे चुलबुलवा के माई, चली आव, आ चली आव, अब जिन लगाव पाउडर, आ लगाए के बाद लागत है जैसे भूत, आ लगाव जिन, चली आव, सज जिन, जल्दी चली आव, नहीं तो छोड़ छाड़ के चला जाब। आ सब खड़ा होके लखत है, आ जितनी तहार सखी यहाँ, सब लखत यहाँ, आ सजत यहाँ, बुलाए के, आ जल्दी चली आवा। एका भैंसिया का हम कहे, आ कि सबेरे जल्दी उठ जाए, आ चले का है चुनाव प्रचार में, आ वोटिंग होत है कुल जगह, आ चल के जल्दी जल्दी प्रचार कर ले। तो ई कहिस नहीं, ई हमार नकल उतारत रही कि हमहू 8 बजे सोई के उठब। अब हलबुलान है, तैयार होत है, मेकअप करत है ई भैंसिया। अरे चली आओ, चली आओ, नहीं तो बहुत मारब आए के बाद। एका हम कहे, जल्दी नहा धो के तैयार रहे, ई हमार नकल उतारत है। अब 12 बजवा उठे ही। यार भैया यार, चुनाव को माहौल एकदम है गरम। सबका देखत ही आपन मेहरारू लिया लिया के प्रचार करत है, चार मेहरारू और बटोर के। हम एका कहे कल से तू चल प्रचार में। सबका बटोरे है, लेकिन अपना निकली ना पाए है। लइ जाई भैया यार, वोट तगड़ा बने। लइ जाए के मेहरारू मेहरारून के बात मानत हिन। हाँ, तगड़ा वोट बने की, लेकिन ई निकली न पाए। ई छउआ भे छोपत है, मेकअप करत है, क्रीम पाउडर छोपत है, लेकिन ई निकली न पाए। अरे बनवारी भैया, कहाँ गई दीदी? आ दीदी सबका बुलाए के पता ना कहाँ चली गए हैं। सब आए आए खड़ी हैं, आ लखत हैं, नहीं तो चली गई हैं। आ जल्दी दीदी बुलाओ भैया। अरे का बोलाई हम, का बोलाई? एका सबेरे से बोलावत ही, ई मोटकी भैंसिया मेकअप करती है। अरे चुलबुलवा के माई, आ सुखवा के दुलहिन आया है। अरे सब आए आए खड़ी है तोहरे मूड़े पे। आ चली आवा, चली आवा, नहीं तो आए के बाद तहार हम सारा मेकअप उतार देब। मेकअप करत यहाँ, या देखा सुखवा का दुलहिन आए के खड़ी है, आ सब जनी आए के खड़ी है, आ प्रचार करे के समय कम रह गया है, ए मेकअप करती है, हम जल्दी चली आवा। का बाटे, केथा का चिल्लात है, केथा का गरमान है? तई के सजी धजी ना, चार आदमी से मिले का है, चार आदमी मिली है, कहिए रे देखा विधायक के मेहरारू है, अब ऐसे चली आए हैं। बिना तई के सजे हम जाब ना, हमहू जानते हैं सुखवा का दुलहिन आया है, आ सुखवा का दुलहिनिया रुकी रहो, चलत ही। बतावत है, चली हुआँ आपन बेइज्जती कराई, नाक कटाई आपन, बतावत है। करे सुखवा के दुलहिनिया, आ चंपा हरे आ गया है ना, कहा ते गनवा याद है कि ना, जौन तोहे सबके व्हाट्सएप पे भेजे रहे, गनवा याद है कि ना? हाँ, गाना याद कर लू, गाना गावत चले का है पूरी रास्ता। हाँ। अरे हाँ दीदी, हाँ, चंपा, चमेली, दखिनही, सब जनी आई गए हैं। हाँ, हाँ, सब जनी आई गए हैं, गाना याद आए। हाँ भैया। तो चल, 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 जल्दी चली जाए। तुहू चला, खड़ा जिन रहा, अपने सुखे हरे के बुला ला, सुखे छेदी का कार्य का, सबका बुला के लिया के चला। अरे तू सही बस निकला, हमरे सुखे, छेदी काका, तिवारी, विधायक, सब जने आए के खड़ा है, तुहिन का लखत रहे। चला जल्दी, नहीं तो देर होइ जाए बहिन, रात होइ जाए, प्रचारो न हो पाए, पुलिसो बहिन खेदे लागे, चल जल्दी। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। शुरू हो गई है रैली बनवारी भैया की। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ भैया, ई आते हमरे प्रतापगढ़ जिले के घंटाघर। हियाँ से हमार रैली आज के शुरू होत है। आज के रैली भैया हियाँ से शुरू करत ही, सुखवा सार कही भैया हियाँ शुरू करा। हियाँ शुरू करत ही भैया, सुखवा, शुरू कर। हियाँ पुलिस उलिस भैया बहुत टाइट है, मामला बहुत टाइट रहा भैया हियाँ का। चला सखी ओट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। चला सखी ओट दई आई, चला सखी ओट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। चला सखी ओट दई आई, मोहर विधायक पे लगाई। अरे जीतेंगे भाई जीतेंगे, बनवारी पांड़े जीतेंगे, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे कौन है, कौन है नारा लगा रहा है? यहाँ पर ये सब अलाउ नहीं है। यहाँ से अपनी रैली लेकर निकलो, निकलो यहाँ से, नहीं तो बुलाया जाए फोर्स। निकलो यहाँ से। अरे रुका यार दरोगा, रुका, जात ही यार, जात ही, यही शुरुआत करे ही, अब आगे बढ़ब कि यही रुका रहब? अलाउ ना है यार, तू बतावत हा, सब अलाउ है। जात ही रैली लेके आपन निकलत ही कि पीछे वाली ये गली में जात ही। हाँ, बतावत हा, अलाउ नहीं है, तो का अलाउ है? हियाँ गुटखा खाए थूकब अलाउ है? बतावत हा, तई के साफ सुथरा हियाँ करवावा, देखा कितना गंदगी है। बतावत हा, हियाँ गुटखा खाए थुकावत हा, कहत हा कि अलाउ नहीं है। हाँ, बतावत हा, चल सुखवा, सब मेहरारून के कह दे, पीछे वाली गली में चले। अरे हाँ भाई हाँ, मैं तई के बनवारी बेटवा, विधायक बने के बाद तई हियाँ साफ सफाई रखवाया तो, ऐसा हियाँ ही देखत रहत हैं, गुटखा खाए थूक देता है, लेकिन डपट ना पउतेन, जब साथ थूके मारा हुई मुंह न चाटत है, बतावत हाँ। चला, अच्छा सुखवा, नारा लगाओ, नारा लगाओ, चले कहीं गली में चला जाए। चला भैया वोट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। चला भैया वोट दई आई, बनवारी भैया जिंदाबाद। हाँ, चलो, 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 यहाँ पर भीड़ मत लगाओ, भीड़ मत लगाओ। चलो, चलो, चलो भाई, चलो, यहाँ ट्रैफिक जाम हो जाएगा अभी। हाँ, चलो, चलो, बढ़ाओ, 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 रैली बढ़ाओ, रैली बढ़ाओ। अरे दरोगा जी, जात ही, काहे इतना परेशान करे हा? एक तो आज मेहरारून के रैली पहिल बार निकली है, अब बनवारी के, तो बतावत हा ऐसे कि नहीं ऐसे। अबे जात ही, जात ही हम तो। चला सखी वोट दई आई, मोहर बनवारी पे लगाई। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चला भैया वोट दई आई, मोहर विधायक पे लगाई। चला भैया वोट दई आई। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे काका जी प्रणाम, प्रणाम, प्रणाम। काका जी, अब की बार हमें वोट देना, बनवारी को वोट देना, बनवारी को। बनवारी और विधायक जी का गठबंधन है, अपनी ही सरकार जीत रही है। अरे काका, अरे काका, चला वोट दई आई, मोहर बनवारी भैया पे लगाया। ए, हाँ, हाँ, बनवारी बेटवा, हाँ, हाँ, पता है, पता है। तुहिन का वोट दे का है, हमका पता है। लेकिन बनवारी बेटवा हमार सड़किया तई याद रखे रहा। हाँ, हाँ, तई के रोडवा सही करा दे गौना के बस। हाँ, तुहिन का वोटवा दीन जे, सही कर साहब बेटवा, शहरवा में तई के प्रचार कैला। गौना में तो होता है, शहरवा में कैला। अरे बनवारी भैया, राम राम, राम राम। अरे हम, अरे चाय वाले, चाय वाले, अब पहचाने कि नाय? अरे भैया, तोहार हियाँ बहुत वोट रख ली रही। सबका कहा था बनवारी बेटवा का वोट दिया, बनवारी का। हाँ। अरे तो भैया, काहे देर करत जात हा हो? आवा तुरंत चली जाए रैली में की। आज के रैली है, चला सखी वोट दई आई, चला काका वोट दई आई, चला भैया वोट दई आई। हम तो वोटिंग शुरू है भैया, आवा चला सबके घरे घरे चले का है ना। हाँ, आवा काका, काका, चाचा, चाय वाले भैया, सब जने आवत जा। हाँ, चले का बनवारी भैया के रैली में। हाँ, आवा, आवा, आवा। अरे बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चला भैया वोट दई आई बनवारी भैया का। सुनत जा भैया हरे, बनवारी भैया का वोट देहा। अब की बार बनवारी भैया का वोट दे जाया। चला सखी वोट दई आई। का करे चुलबुलवा के माई, अगर गावे क होय त पूरा गावा, नहीं त पूरा गावे क होय गाऊ, नहीं त तनी तनी जिन गाऊ, बतावत ही। हम बतावत ही, तनी तनी गाय देत यहाँ, हम केहू के समझई में ना आवे, के का वोट दे का है, के का नाय, तनी तनी गावत यहाँ, गावे क होय पूरा गावा, नहीं त चुप रहा। अरे भैया, हम तो गावत ही, अब चुप रहा जा, हम गावत ही, हम गावत ही भैया। अरे काहे चिंता करता है यार, अरे हम गावत तो ही यार। अरे भाई बनवारी जी, अभी कितना दूर चलना है, अभी किस किस गली में चलोगे? हमें तो कुछ मालूम नहीं है यार, तुम ही बताओ, कहाँ कहाँ चलना है, हम तो यहाँ कभी आए नहीं हैं। हाँ, बतावा, तू हियाँ के विधायक होई के हियाँ आइन ना यहाँ, तो कैसे वोट मिले यार तोका? अगर हमका ना शामिल करे होता पार्टी में, तो पक्का है तू हार जाते अब की। सही करे हम शामिल हो गए, नहीं तो तहार नाक कट जात। देखत हा, इनका हियाँ तक ई ना पता है कौने गली से जीता हा। बतावत हा, चुपचाप खड़ा रहा, जहाँ कही नहीं चले रहा। हाँ, सुखवा, वाह, वाह, वही साइकिल वाली गली में चल, गली में वही साइकिल वाले में चल, चल वही गली में चली जाए। तू से तैक गाना पूरा याद कर लिया, अभी गली में पूरा गावे का है, ई नहीं के तनी तनी, चला सखी वोट दई आई, पूरा गावा, चला सखी वोट दई आई, बनवारी का जिताई, बनवारी के ई ऊ, गौतू नहीं, बतावत यहाँ। नमस्कार, नमस्कार, हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।